मामी, का बनवत हउ? जल्दी से बनावा, सुबेरे से देखत है परेशान हउ। क्या कही भाई? उर्दी के आज बनावत है था कचौड़ी। तबो कबो बनाए नाही, हमरे समझे में नाही आवत आटे, उहे बनावत है। अब देखा बन पावत है कि नाही। बनवा। ऐसा हमार बूढ़ा आज जौन बताई के गई हैं, कैसे ऐसे बनाई ना आवा। जवन बुढ़ापा खाए रही, उहे बतइहीं ने, पुराने जमाने वाला। ए भैया, खाए त मऊ के त पसंद त नाई ना, लेकिन बनावत है। अब देखा, आज मऊ खाबै। हाँ। छितरान जाता बनावत है कैसे। अब एकर कचौड़ी कैसे बने, भगवान ही जानी। अब बन पाए कि ना बन पाए आज। अब उनसे बनवा तो कह दो, तू बन रही होती। अरे, उनके खेते के लगे जाए के रहा जल्दी में नहीं, तब से के नहीं वो चल दी है, हमसे कहा कि बनावत रहा, तब हम आवत है। अब देखा, हमें बनवा धोने में आ जाती कि ना आ जाती। अब देखा, इतना तो बनाए, पीठी उठी कौल चुकी है। अब जी चोरावे खातिर यहीं थोड़के न और लेट करी। अही ने। अरे, लेट के नहीं, सोचत होई ने कि आज वो नहीं के हाथे से बनवाई और खाबे। नहीं खाते से नहीं आज हम। और लेट करी। हाँ, अब देखा आज बन पाए इतना अच्छा से नहीं, जितना अच्छा वो बनावत है, बहुत मस्त आवत रहा। आज हम बनावत है कचौड़ी। अभी पूरी बनाइब ना, तब फिर दिखाइब पूरी कैसे बनाइब है और कैसे सब अच्छा लगत है देखे में। वाह, क्या सीन है। बनावत है, देखा कैसन बनत है। हाँ दोस्तों, तो आवा आप सब भी खाई लें पूरी। देखें पूरी बनात है। अबे तो हमार बूढ़ा अउबे नाई करी, अब आवे तब पता करें कि खाए के बतावें कैसन बा एकर टेस्ट। हाँ, एक ही कढ़ाई में डाले है, अभी पकता। कितना अच्छा बा पीठी बनाए है। परी हो माई, देखा आई होई तो बुलावा रची, बतावे कैसन बा। लिकावा तब रची देखी कैसन बना बा, माई बतावे तब। आज बताए के गई हैं हमका बनावे बिना। देखा। हाँ, जा भैया, बुलाई के लइके आ जल्दी से। नहीं, एक तो आज हवा चलत आटे इतना और हमार आटा झुरान जात आटे। तोप के रखे है। अच्छा, आई गई माई छुपरी। हला ले जे माई के दे दे रची, देखा खाई के बतावे बेटवा रची, देखा कैसन आत है। आवा ले जा हला। हला भैया। ले जे दैया। तीन। एक मिनट लगा रहा। नानी, सही बनी बाटे। ठीक त बना भैया, लेकिन नीमक कम। सही बनाए बा कि नहीं तो पतोहिया? सही बनाए। बना सहूर बा, मुना त बनवावत रहनी हम, सेम का आज बनाए। जात ही तब, जात ही तब हमहूँ। मजा तो हम खाई होई। जाई मामी से मांग के खाई ओइली। जा खाई होई मांग। मामी, नानी कहिन है कि अच्छा बनाए हऊ, सही बाटे, जोने माने पहली बेर बनाए रहू, अच्छे बनाए हऊ। ओके बाद कहत हन कि नमक थोड़ा कम बाटे। नमक अबे तो इतना बनावे के बाद डाल दी का नमकवा? नमक कहिन है ना दे, नमक कम बाटे। चल अच्छा ठीक बा, अब नमक डाल देत है। अच्छा त बना, हमरे बूढ़ा के अच्छा त लगा, बोलिन त। अब बताए के अपने गइन कैसे ऐसे बनावा, तो हम ऐसे ऐसे बनावत है। तब अब अच्छा लगा उन्हें, तब फिर बाद में फिर बनाई। हाँ, तो दोस्तों, आप सबको भी अच्छा लगा होगा। और अब ऐसे ही सब बनइहीं, जैसे हमार बूढ़ा बताए हैं हमका, वैसे आपो सब बनइहीं। और दोस्तों, कि हमरे चैनल के सब्सक्राइब जरूर कर देइहीं।